इतनी गर्मी होती बा, ऊपर से सबका चाही छप्पन भोग पेले का। ई नाई कि जवन मिल जाए सो भीते बैठ के खाई लिया जाए, ठूस लिया जाए। हाँ, इतनी गर्मी वैसे मनई के जीव भारू भय बाटे, ऊपर से चूल्हे पे चला रोज खाना बनावा। ई नाई कबो खिचड़ी खाई लिए, कबो रोटी सब्जी खाई लिए, कबो सतुआ उतुआ घोर के दे दी, ओकर शरबत बनाई के पी लिया जाए, कबो दाल भात बनाई दिए, कबो दलिया बनाई दिए, कबो तहरी बनाई दिए। अगर सुबह ऐसे खाई लिया जाए सब, तो पूरी गर्मी आराम से निकल जाए बहिनी, कौनो झंझटे न हुए। है कि ना ललकी दखिनाही? जीजी, उ तो हइये है, हम तो चाहे जौन बनाई देई थे जीजी, गर्मी में हमार बूढ़ा जो खाए तंचो सनके मिनके। आ तहार बूढ़ा तो जौन है तौन हइये है जीजी, जौन तहार दोनों नंदिया एक हमेशा बैठी रहा थी, वैसे तो और आर्डर पे आर्डर लगावत थी। तो बहिनी, आपन जीव लुकवाए लुकवाए नैहर ससुरे से भाग भाग चली अइहैं, नैहरे में बैठी जइहैं, यहाँ हमरे जीव का कचाहिन करिहैं। आज पकौड़ी बनावा, आज फुलौरी बनावा, आज कचौड़ी बनावा, आज आलू के पराठा बनावा, आज चना के दाल के पूड़ी बनावा। एक से एक नौटंकी पेले रहिहैं दोनों बहिन बैठ के। अब बुढ़ंची जवनी बा, वहू के मुँह से एक्को बार ना जोब टूटे कि बच्ची हो, तनी गर्मी होत बा, और का भौजी के परेशान किहे, रहा जा, जवन बनवत है तवन खाए ले जा सुबह ना। मुँह से निकल ना सकत एक्को दाँव बुढ़ंचो के। और अब्बे हम बीमार होइ जाए बहिनी, चाहे जुकाम होइ जाए, चाहे बुखार होइ जाए, तब्बो केउ ना कहिए कि लावा आज हम इन चूल्हा बार के खाना बनाई ले आई। जीजी, गैसियो तो तोहरे रही, काहे ना गैसिया बनाउत जब इतनी गर्मी होती बताओ? चूल्ही उल्ही पर ठंडी वंडी में खाना बनावे में नीक लागत है, और गर्मी में तो ना है भैया, हमरे बस के तो नाहीं है। अब और का जीजी, जान ला तू बज्जर की हऊ, जौन इतनी गर्मी में चूल्ही पे खाना बनवत हू। का करी बहिनी, गैस खाली हमरे देखे ताई बा, साल भर में एक्के दाँव हमरे गैस भराई जाता, का जनती नाई तोरे दुइ जनी? हाँ जीजी, ओका तो जनबे करी थे। का तोरे बूढ़ा के चाही नाई कि भराए के दे दिए गैस? आ मान ला और सीजनिया में नाई भरौती, तो गर्मिया में कम से कम भराइन दिए के चाही, जब तक गर्मिया रहे 3-4 महीना। कैसे गैसिया भराई दिए बहिनी? तो गैसिया भराई दिए, पैसा उनके खत्म ना होई जाए, तब कैसे थतिया थतिया बिटीवन का देंगे? वही के नाते ना भरौती बुढ़ंचो, कम गुनी के ना है वे। अब्बे अपना चूल्हा फूके के पड़े, तब पता लागे, अपना तो चूल्हा किनारे आवे के नाई ना कहियो। जीजी भाई, तुका बुरा भले लागे, मुला तोहरे बूढ़ा के कंजूसी आज तक हम कहूँ बूढ़ी नाई देखेन। बहिनी, तू कंजूस कहती हऊ, एमा बुरा लागे वाली कौन बात बा? अरे महा कंजूस, महा कंजूसी है। 1 लाख बूढ़ मरी होइहैं, तब जान ले अवतार लिही है। पूरा कहा था जीजी। ऐसे देहिया सुलगत बा दखिनाही, ऐसे देहिया सुलगत बा हमार इसके मारा कि का बतउबे करिए, मका तो कि अगिया ये उलच दे सबके मुँहा पे। अरे जीजी देखो, हमरे सबके मुँहा पे ना उलच दियो। मोटकी लाओ, खाब वाब भय हो तो दई दे, खाई ले दुई कौर जाई हम। देखियो, चूल्हा बारत देर ना भय, लाग गो पेट में आग, आई गए खाब आने। हाँ, बन गवा, अब ठूसा। का रे मोटकी, ई कैसन बोलत है? का बनाए है मोटकी? छप्पन भोग बनाए है, और का बनाउब? भूरे रे मोटकी, लाव दे, निकार जल्दी जल्दी खाई। छप्पन भोग के तनउए सुन के भूखिया बहुत जोर से बढ़ी गए। छप्पन भोग ना, बस चार चुली का अगिया बना के खवाई देबे। हाँ, नाही त। तहरी बनाए है, आए के ठूसी ला। का रे मोटकी, तै जानत है बिना रोटी के हमार नाय चलते, अई तहरी तहरा हमसे नाय खवाते, तो काहे ते तहरी बनाए है? इतनी गर्मी पड़त ही बाटे, हम तोहका छप्पन भोग बनाए के ना पेलाए पाउब तोरे घर भरे का, जाना कि नाय? मरो जीव हुए, जेका छप्पन भोग खाए के हुए, आए के बनाई लिए, अब खाई लिए। और के मन से तू खाना बनवत है मोटकी? हमका खाए के हो तो हम चली चूल्ही में खाना बनाई। तो का हम इन नौकर लाग है इतनी गर्मी में? धूरे बैठे तो रहाइसिए नाय ना, और आँची के आगे बैठे कैसे लागत मनई का? पूरा पसीना पसीना भीज रही थे हम 24 घंटा। एक्का दाँव के हमारे बारे में नाय सोचत। हे जीजी, ना हुआ चला हमरे किया कूलर के हवा खाई ले, तब वही लगे आऊ। बहुत बढ़िया हवा देत हमारे कूलर हवा। इतनी गर्मी पड़त बाटे बतावा, सबके घरे कूलर लाग बा, 10-10 ठी पंखा लाग है, एसी लागत बा, केतना हमारे घरे बहिनी एसी लाग बाटे। हमार एक ठी घर बा, एक ठी पंखा ना जी होते इनके माई पूत के। तो हमार बाप एक ठी पंखा दे दे रहा है, वही से जान ला कि सब घर भर हवा खात है। और वो बेचारा केतना चले बहिनी, 25 साल होई गए, वो पुरान न होए कहियो। बोला क्यों ना कहिए कि लावा एक ठी पंखा ना, कूलर ना, एसी एक ठी खरीद ले आई हम। कहाँ से खरीद लेई मोटकी? आय, कवन सरकारी नौकरी करत हई हम? तब क्या कही सरकारी नौकरी ना करा? जब पढ़बा लिखबा ना तो का सरकारी नौकरी मिल जाए, तू अफसर बन जाबा, डीएम बन जाबा जाई के तू, तब तो खेत गोड़े में मजा आवत रहा, अब गोड़ा खेत। देख मोटकी, ते ज्यादा ना बोल। अब ज्यादा ना बोली, मान के दूध बिकत बा, घिउ बिकत बा, गोहूँ बिकत बा, सरसों बिकत बा, चना बिकत बा, मटर बिकत बा, हर महीने खिचौनी का पैसा आवत है, बूढ़ा का पेंशन आवत बा, कहाँ जात बा कुल पैसवा? एक ठी कूलर ताई, एक ठी एसी ताई, तोरा सबके पंखा, उ पैसा नाई जुड़ात बाटे। गाँव भर में जाए देख ला, केहू के मेहरारू चूल्हा पर खाना नाई बनौती गर्मी में है। आ गर्मी के का बहिनी, 12 माह चूल्हा पर खाना केहू के नाई बनते। एक ठी हमार घर हुए, गैस कहियो भराई न जाए, 12 माह चूल्हा पर डिग्गी चढ़ावा। सबका खाए चाही परकाला। अच्छा, परसा मोटका जौन बनाए हा, अच्छा, परसा मोटका जौन बनाए हा, लावा दुई कौर खाई लेई जाई। हाँ भैया, पेट के जरे खाए के परबे करे, का करब? चल ललकी दखिनाही। अरे मोटका, हमका परस देबू तब जाबू कि पहिले चली जाबू? हम ना परसब वरसब, जेका जेका खाए के होए अपन परस के खाई ले जा, हम जात है, गर्मी के लागो जात है तंची हवा खाए। अरे महारानी, परस दा तब्बे जा। हम ना परसब वरसब, इतनी गर्मी में बनाई, चली इनका परसी, तब ये ले ली है, हम जात है, हमरे गर्मी लागी बा। आहा हा हा हा, ऊह, अरे जियरा तर होई जात बा तर, केतना बढ़िया हवा दियत बा, ठंडी ठंडी फर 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 चलत बा कूलरवा दखिनाही तोर। कहाँ से लेहे रहे रे दखिनाही? अरे बड़की जीजी, एका कलुआ के बप्पा ला रहे बम्बई से जीजी, तब एतनी बढ़िया हवा दियत बा। हाँ रे, जनाते बा बम्बई के, तब्बे तो एतनी बढ़िया हवैया दियत बा। आहा, अरे बहुत मजा आवत बा रे, बहुत मजा। तब्बे तो दखिनाही 12 बजे तक सोबे करते कूलर चलाए चलाए। तू गजब बात कहीं करत हो जीजी। तबे और का बहिनी, एतनी गर्मी भरा कूलर के आगे से केहू के हटे के मन कहे? हाँ जीजी, हटे के मन त नाय कहत, मुला जब टहलिया रहत है त मनई के हटहिन का परत है। बहिनी, हमरे तो कूलर आइ जाए, हम तो हटबे न करी, चाहे टहल सहल हुए और चाहे न हुए। हाँ, नाही तो। हाँ? लावा जीजी, तंची हमरा हवैया लागी जाए। अरे चुप हटे दखिनाही, हमार गर्मियान है, गर्मी छिटकी बा, पहले हमका हवा खाए दे। देखियो बहिनी, यही कहा थे अपने गोड़े कुल्हाड़ी मारब। हम तो कहें कि जीजी गर्मियान है, कह दी चले कूलर लगे हवा खाए ले। अब बहिनी, ये तो पूरा कूलरवे हमार छाप लिए हैं। अब बतावा, आगे पूरा ढोल ये छापे हैं ये, हमरे सबके तंचा हवैया लागत ही बाटे। बताओ बहिनी, ये कूलर के लगे से हटबे न करी है। गर्मी से बेहाल बानी, फुकत फुकत चूल, गइल भूल राजा जी, गइल भूल राजा जी। गर्मी से बेहाल बानी, फुकत फुकत चूल, गइल भूल राजा जी, गइल भूल राजा जी। ओ एकटी भेज दा कोरियर से डरमिकूल राजा जी, डरमिकूल राजा जी। ओ एकटी भेज दा कोरियर से डरमिकूल राजा जी, डरमिकूल राजा जी। ए जीजी, जब खाब वाब बनाई के गर्मियाई आवा करा ना, तो यहीं चली आवा करा दखिनाही खिया जीजी। हाँ, हमहू तो चली आई थे। जब काम करत करत जीजी एकदम आजिर होइ जाब, गर्मी छिटकी जाए, तब यहीं आए कूलर के हवा खाई लेई थे। और संझा सुबेरे दुपहरे जीजी हम तो जब्बे देखा तब्बे आए रही थे दखिनाही खिया। अब बहुत मजा आवत है कूलर के आगे बैठे में। हाँ बहिनी, भले बताओ, आ हमहू चली आउब यही दखिनाही खिया। बहिनी, हमरे हियाँ तो बहिनी जैसे आग बरसत है, आग। आ जान ला बहिनी कि ना कूलर बा, ना पंखा बा, एक ठी डुगुर डुगुर बहिनी हमरे टुटहा पंखा बा, उहे बेचारा कैसो कैसो चलत बा एतने दिन से। बतावा नी, जेकर कूलर होए ते हवैया ना खाए के पाए, ये दू जनी अपन आए के बैठी हैं बहिनी। हमरे जीव का तो यस जलन बा कि का बतउबे करी अब। अब कैसे कहबे करी कि तोहरे सब जा। अरे मोटकी, तै हियाँ बैठी है, खबवा अबवा काट के देवे हमरे सबका कि नाय? कैसे खाब बूढ़ा? अरे कैसे खाब हुआ था मोटका? हमरे सबके भूख पियास नाय लागत, 12 बज गए। हम खाब अब काहे ना जाबे अम्मा? अब अबहीं बनाई के अउती नहीं है, अब मारे गर्मी के लाग बाटे। अबहीं बैठ के कूलर के हवा खात है दखिनाही खिया, और जा अपन काट के खाई ले जा। ये तरवा सितरवा मारी भुखानी है मोटका, ऐसो के ऊपर तो कहा थी कि जाए काट के खाई ले। का तोरे खिया पूरी जिंदगी बैठी रही है? बैठी रहे चाहे ना बैठी रहे अम्मा, हम कूलर के लगे से हटब ना, बताई दिया थई। जेका खाए के हुआ तो जाए पर काहे खाए। बतावा भैया, मोटकी के डर लाज हइये ना, ना कुछ दीदा, हम का करबे करी हम। अब कहत बा जा काढ़ी के खा। चला मोटकी, तोका हेरत हेरत हम थकी गए, गए दुआरे हेरेन, अगवारे हेरेन, पछवारे हेरेन, सरिया में हेरेन, त कहूँ मिले ना। तो कलुआ बताए कि हमरे खिया होई है, तब हम आवत हई दौरी थकी गए ना, मार गर्मी लाग गए। ला तंची हम हवैया खाई ली, तब जाई खाना खाए। हा, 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 हा। बहुत बढ़िया हवा दियत बा कूलरवा, फर, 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 फर। आ, हा, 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 हा। बहुत मजा आवत बा। ए मोटकी, तंची और जगह दिया तो तोने वहाँ घुसक तंची। अम्मा, हमरे अगवा तो आके छियक गयू, हमरे कहाँ हवैया लागत बा, अब कहाँ घुसुक जाई? ए दखिनाही तो तंची पिछवा घुसुक जाए और ललकी फिर तंची पिछवा घुसुक जाए और मोटकी तहूँ तंची पिछवा घुसुक जाए। हाँ, तंची हमरे हवैया लागे के देहिया मा। एक काम करा बूढ़ा, वही कुलरवा में हाली के बैठी जा। हाँ, घुसुर जा वही में, तब बढ़िया हवा लागे। हाँ, नहीं तब। अरे दखिनाही, काहे मजाक करत है? भला कुलरवा में कैसे हम हल के बैठ पाओ? अरे अम्मा, मजाक नाहीं करत हई, हमरे जब ढेर गर्मी लागत है, वही कुलरवा में हल के बैठ जाइत है और निकली तो ना संझा मल ले। पूरा एरिया दखिनाही। हाँ, तब और का अम्मा? का रे ललकी, का फुरे कुलरवा में हल के बहुत बढ़िया हवा लागत है? पता ना जीजी, हम तो ना जाए बहिनी, हम कुलरे उलरे में कहियो ना बैठी है।